ओम जय तुलसी मैया, जय, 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 ओम जय, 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 जय तुलसी मैया, ओम जय, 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 जय तुलसी मैया। जा, ए का बड़कई जिज्जी रोज रोज तुलसी मैया का पूजा करा करतू? आज से हमहू सोची शुरू कर दई। काहे नहीं, बिल्कुल शुरू कर दिया, पूजा पाठ तो करइन का चाही। दादा रे दादा, यतनी बड़ी फ्रिज। देखो, ठीक है, यह कलर कहे रहना फ्रिज का, देख लियो, रोज फ्रिज फ्रिज करतू रही, आज आ गए तुम्हरे मन के फ्रिज। चलो, ठीक है, बढ़िया फ्रिज आइ गए। अब तो ठंडा ठंडा पानी पिया करबै रोज। ये बड़काऊ, केतने तक का लायो भला? अरे, उ का है ना छोटका, हम तो किस्तन पहिया भाई बंधवाएन है, नगद केस रुपया हमरे पास नहीं रहा। आज जाई जा, हमहू अपने मनसवस कहित कि हमहू खातिन फ्रिज लइके, हमहू फ्रिज का पानी पीबै, ठंडा ठंडा कूल कूल। चलो अच्छा जाओ, एका भीतरे रखवाई दीन जाए, अपन प्रसाद बाँटि आ जाए मंदिर में, माने रहे फ्रिज आ जाई तो प्रसाद बँटाबै 2 किलो लड्डू। अब तो हम बिना फ्रिज लिहे रहब ना, एक्को दिन पानी ना पीब जब तक फ्रिज ना आ जाई हमरे घर मा। आज आवे दिया हमरे मनसवा कइहाँ। का भवा छोटका? अरे सुना तुम्हरे बड़कई जेठानी किहाँ फ्रिज आई। आई गई चटकीला, तुम जरे मा नून छिड़कई। नहीं बहिनी छोटका, ऐसी कौनो बात नहीं रही। हम तो आना दुयाड़ी प्याज दे देतू तई, हथपैया रोटी दुठई बनान, आ नूने से प्याज से खाई लई जाए। बाकी देखन तुम्हरे बड़कई जेठानी घर मा फ्रिज दुआरे खड़ी रही, तो वहाँ हम कहन लाओ देखी बताई दई, ना पता हुआ तो। हमका सब पता है, जरे मा नून छिड़के जरूरत नहीं चटकीला। प्याज व्याज हमरे घर मा नहीं, चली जा हियाँ चुप्पे, हमार खूने कलौला था। का यारे छोटकी, आय? अरे भैया छोटकौना तोरे घरे प्याज मांगे चली आन, तउन मारी कहत हमार खूने खलौला था, हम तो कुछ बोलबो नहीं भएन भैया। चली त बहिनी तोरे घरे त नूनो मांगे ना मिली, प्याज के त बड़ी दूर के बात। का यारे छोटकी, आय? जब मांगे आए रहे दुयाड़ी प्याज तो वही का प्याज नहीं दे सकतू रही, आज पड़ोस में यहाँ लई दे के काम चला था। पहले ही बताओ हमका, तुम्हरे भाई करा फ्रिज लाया, तुमका आँखिन से नहीं देखाता कि हमहू अपने घर की खातिन फ्रिज लाया? जब तक फ्रिज नाई हमरे घर मा, जान लिया हम पानी ना पीबे, पीबे तो फ्रिजे का पानी पीबे। अरे काहे लिया बैलात है? भैया का कमाई ज्यादा, उनके तनख्वाह ज्यादा है, नौकरी करत ही। हम ईंट गारा करी थे मिस्त्रियाना काम, हमारे पास उतना पैसा नहीं कि फ्रिज लाई। का घर का खर्चा चलाई, कहाँ फ्रिज लइके आई? जब तक फ्रिज नाई, हम पानी ना पीबे, पानी जान लिहो, चाहे हमार बीपी हाई होई जाए, चाहे लो होई जाए। चलो अच्छा ठीक है, गुस्सा से ना, कर्जा पानी लइके अउबे, संझा तक का तो फ्रिज आ जाई, ठीक है? अरे मोरे डार्लिंग, अरे मोरे जानू, बता अच्छा संझा कइहाँ का खइहा, बनाई दिया भाई। जब फ्रिज लइके अइहा, तो वही फ्रिज में यहाँ बढ़िया ठंडा ठंडा बोतल लगा के वही पानी भर के पिया जाई। जौन तुम्हार मन हुआ जो बनाई दिहो। मेहरिया बड़ी चापलूस होती। हो सासु झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। अरे लोटा लइले, थरिया लइले, और बटुइया लइले ना, हमरी नैहर के करहइया हमरी वारी कई देना। सासु झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। बहिनी होरी दाल भात बनाएन, थोड़ी से भुजिया बनाएन बहिनी, वह मरसा के। आ बहिनी होरी भैया बाबू लोग आप लोग खाई लियो है। हलिया बड़कई जीजी, तुम्हरी खातिन रसगुल्ला लइके आन, मुंह मीठा कराओ। मुंह मीठा करी, काहे खुशी में बहिनी? हे बड़कई जीजी, हमहू अपने मनसवा से फ्रिज मंगाएन, फ्रिज। चला बहिनी, ये तो बड़ी खुशी का बात है। हरिया बड़कई जीजी, या मंगलसूत्र मंगाया का? हाँ बहिनी, मंगलसूत्र आज थोड़े होई गए, 2 महीना मंगाएन, कब्बा कब्बा पहिन लई तो बीच बीच में। यही के मनसवा बहिनी का जनी कहबी थी, जौन सामान मंगावा सब लई ले दियात। हमार मनसवा चार बार जब तक ग्वाड़न हाथ न ज्वारो, जब तक कुछ मरजाल के लेके दे दिए। हे बड़कई जीजी, एक बात पूछी, कैसे तुम पटाई लेतू बड़कऊ कइहाँ? कैसे सब सामान लाए लाए दे दियात है? कई तोला का होई मंगलसूत्र? बहिनी, 4 तोला का है। बहिनी, पटावे का? भूख हड़ताल कर दिया मनसिया धुके। 2 दिन खाना नहीं दीन, चूल्हा नहीं बारेन, जहाँ लइके आए हैं तुरंत। यह उपाय करी थे जब कुछ मंगावे के बात तो। देखियो बहिनी, अब भगतई जाई, यह अपने मनसवा के भूख हड़ताल करी। भूख हड़ताल, अच्छा उपाय बताए बड़कई जीजी। चले दिया बड़कई जीजी। बहिनी, जब मंगलसूत्र लई लिहा, तो रसगुल्ला लइके फिर आयो। मान लिया ताना जतना मारे क हुए, जेठनिया। देखियो बहिनी, आजकल की देवरानी जेठानी कतना नकल करती। जा जौन मन हुए जौन करब, अपने मनसेधू से लड़िहे जाए। ला हमहू खाना खाई, फिर रसगुल्ला खाई। आवे दिया आज मनसेधू कइहाँ बताई था। बताओ भला, हमारी जेठानी हमसे ज्यादा पहिरती ओढ़ती है। बताओ, हमारी देवरानी हमका ज्यादा पहिरे ओढ़े के चाही कि जेठानी का ज्यादा पहिरे ओढ़े के चाही? ला, खाना वाना बनी गवा, परस दे खाए ले, खा के थोड़ा आराम करी। अब त फ्रिज आइ गए अपने घरे, ठंडा ठंडा पानी पिया करो, कूल कूल रहा करो शांति से। का चूनी चोकरा के नाईं मुँह बनाए रहत? ला निखार दे, अच्छा खाना खाई। खाना नहीं तो पीना बना है, बैठत जाओ, खाना पीना ना मिली कुछ। ई का कहत खाना पीना कुछ ना मिली? मने खाना नहीं बनाए? तो ई का जब जानत कामे पर से आई तो हम अउते खाना खाइत है। कुछ ना मिली, कुछ। आखिर काहे ना मिली रे? हमका जवाब दिया है पहिले। आखिर अब तो तोरी खातिन फ्रिज आइ गए। हम कई दिन खाना ना मिली जब तक हमार बात ना मनिहो। अब कौनी बात रहि गई? देख लिया, तुम्हारी भौजी, हमारी जेठानी, मंगलसूत्र, मंगलसूत्र 4 तोला का बनवाइन है, हमहू को वही बीत का चाहिए, और 5 तोला का चाहिए हमका कम से कम। अच्छा, तो यह बात है, हमका नहीं बनवा अंगल मंगलसूत्र, जो तुम्हरे लगे हैं पुरान धुरान वही पहिरो ओढ़ो, हमरे लगे इतना रुपया नहीं ना। तब ठीक है, जब तक तुम बनवइहो ना, जब तक इतना भूख हड़ताल चली, रोटी ना मिली तुमका, न लइकवन कहिया, न हम खुदे खाब, न स्कूले लड़कवन का तैयार करके भेजबे। अब बैठत जाओ सब जने। चल बच्चा, ठीक, खाना बना, संझा तक का तोहिका मंगलसूत्र आई जाई, हम चाहे जहाँ से लाई। हे सुनो, I love you। हाँ? चलो ठीक, ज्यादा मस्का ना लगाओ, जानी जत्ता बहुत प्रेम करतू है, इतना प्रेम करो ना तो हमार मजबूरी समझाओ। जल्दी खाना बनाओ, हम जाई जाए अपन व्यवस्था करके, चाहे जहाँ से कर्जा पानी करके मंगलसूत्र लेके आई था। जल्दी से ले आवे हमार मनसवा, तब जाए उनका जेठनिया का यहाँ रसगुल्ला लेके खवाओ, वी का जनती हुइहैं कौन से पैसा में कमी है ना हम। उनसे तरिया काहे रही, उनसे नीचे ना रहब। हाँ, जब अलगे भई रहा तो एक सुई में दुई दुई खंड भई के बंटवारा भवा रहा, तो उनसे कम थोड़े रहा, उनका देखाई दिया कि हम तुमसे कम नहीं ना। हाय दैया घर ही मा बैरन देवरानी, हाय दैया घर ही मा। बड़का, ए बड़काई जीजी, लिया रसगुल्ला लायन तुम्हारी खातिर। ला बहिनी ला, हम तब नाता रहेन। बहिनी, यहाँ बता दी काहे खुशी में आई? अरे बड़काई जीजी, अउ काहे खुशी में? वह मंगलसूत्रवा मंगाएन, लेकिन तुम 4 तोले का मंगाए, हम 5 तोले का मंगाएन। चलो बहिनी, ये तो बहुत नीक बात है। का बड़काई जीजी, ये साड़ी लायू, कहिया लायू? बड़ी नीक साड़ी हो। अरे बहिनी, पहिले क्या रखी रही, मंगाएन न है बेटौना का बाप से। 5000 के साड़ी है बहिनी, देखो नीकी है, हमका तो लागत है महंगी पड़ जाए। 5000 के? तब तो हम 6-7 हजार वाली मंगउबे बड़काई जीजी। अरे काहे नहीं बहिनी, तुम तो हमसे ज्यादा रुपया वाली हमारी देरानी हो, 10,000 वाली मंगाओ, फिर रसगुल्ला खवावे आयो। अब बहिनी जाए तही लगे कहीं तो जाए अपने मन से दुस्का, हम कहूँ से कम हन का? देख लिहा बहिनी नकलची देवरानी का हमारी, मने जौन चीज देख ली आँखिन से, वह वही का चाही। पटैती के मामला में देखे बहिनी, अपन घर बिगाड़े लेती है, नहीं जनती देवरऊ कहाँ से कर्जा पानी काढ़ के लावत, कसा के लावत है। इनसे मतलब नहीं न, बस ऑर्डर दे दीन ऑर्डर, हमार पटैती करे में चली। अरे हमरे मनसेधू के कमाई धमाई ज्यादा तो वो हिसाब से सामान चीज बत लावत ही, तुम्हें मनसेधू जौन है कि मजूरी करत ही तो वो हिसाब से अपन रहत ही, खर्चा चलावत ही, कहू के बराबरी थोड़े करे के चाही। भौजी, ए भौजी। अरे का भैया देवर राजा, काहे रोवत हो? ए भौजी, जेतना घर मा आटा रहा, दाल चाउर पिसान सब बेच बिकिन के अबई तक का कबो फ्रिज का खातिन जिद्दियान रही, कबो जौन है, फिर वही की बात तुम्हरे मंगलसूत्र का देखी तो वही का जिद्दियान रही। अब कहा तो 5000 का साड़ी बड़कई जेठानी के पास आई तो तुम 6-7 हजार वाली लियो। हे भौजी, काहे वही का दिखावतू, हमार तो घर बिकाएगा। तो भैया, एमा हमारी कौन गलती घर बिकाएगा? तुम्हार मेहरिया पटैती करत है, तो एमा हमार कौन गलती? आ का हम पहिरी ओढ़ी ना तुम्हारी मेहरिया के चक्कर मा? हे भौजी, हम तुमका दोष नहीं दई, तुम्हार कौनो गलती नहीं है। आटा दई देतू 5 किलो हाथे तो फिर जही अपना पिसौबे सौबे तही लियाबे। जतना आटा रहा कुलिया, जतना गेहूं रहा, चाउर रहा, धान सब बेच बिकिन के इरिज फिरिज मंगलसूत्र ला आना सब। अब खाए भर का नहीं बचा। अब का करी, हमार मेहरिया ही बीत मिली भौजी, का करी हम? हम तो बहुत परेशान, सब घर के कुल जतना राशन पानी सब बेच बिकिन के वही के मांग पूरा करी था। तेमा तुम्हारे मेहरिया गलती है ना, जौन जौन का काहे लइके दिया था, मारो दुई कंटा तो सुधरी जाए। ऐसे कैसे खाना पानी ना बनाए के दई? ये भी के मेहरियन के पटैती जौन बहुत चढ़ी रहा था, अपने औकात के हिसाब से मनइन से रिक्वायरमेंट मांग करे के चाहिए। ए जी, हम सब सुन लइ गए, हमका माफ कर दियो। हम नहीं जानित रहन कि घर के राशन पानी सब बेच बिकिन के सब चीज लाए आए तुम। अब हमका कुछ ना चाहिए। आई गई अब मुँह बनाए के पंजीरी हस। सब घर का जत्ता राशन पानी जत्ता लाग रहा, पूरी डहरी बखारिन में सब निखार निखार बेच बेच सब लाए आए ना। अब बैठो खाओ माटी। नहीं, इनका यही तरह चाहिए, दो चार दिन इनका झुरवाई दिया, तब इनके नानी के समझ में आए जाए, जौन बहुत पटैती चढ़ी रहा था, हमार बराबरी करे चली। अरे दादा, दादा, एक दिन ना खाबे तो हम चलबई कसा का? ये चीज तो तुमका पहिले ही सोचे के परत रहा ना, सोचे समझे के चाहत रहा। तो चिंता ना कर देवरवा, तो हमरी कइती खाना खा ली, उनका नानी के झुराई दे दो चार रोज। चल ठीक है भौजी, हमका हमारे लड़कन का दइ दियावा करो, बैठे दिए का। देखे बहिनी भैया बाबू लोग, हमार देवरान कही भी तो नकल करिस, नकल करे के लिए भी अकल चाहिए। हाँ, यहू भी तो नकल न करे के चाहिए दूसरे के, कि मनई घर दुआर बिकाई जाए, अपने जौन है नुकसान करवाई लिए। तो भैया बाबू बहिनी लोग, काली वाली वीडियो में यहाँ जौन भैया बहिनी कमेंट करिन ना, उनके नाम, सबसे पहला कमेंट है अंशु गिरी बहिनी का, उनके कमेंट पिन कर दीना रहा है, लेकिन ना मजा आ गया, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है चित्रांश श्रीवास्तव भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रोहित गेमर भैया का, लिखिन है जीजी मेरी मम्मी कह रही है कि जीजी तुम्हारी रियल नेम क्या है? अरे तो मम्मी जी, हमार रियल नेम दिव्या है। आपका मम्मी जी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मोहम्मद यूसुफ भैया का, लिखिन है मजा आ गया। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो, अयोध्या से हैं बहिनी, बहुत बहुत दिल से पूरी फैमिली का धन्यवाद। अगला कमेंट है नैरती पांडे बहिनी का, लिखिन है पूरे पांडे, तो पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संगीता सिंह बहिनी का, लिखिन है फरा बहुत अच्छा, फरा बहुत अच्छा है बड़की जीजी। हाँ बहिनी, हमका बहुत पसंद, हमारा फेवरेट है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुप्रिया उपाध्याय बहिनी का, लिखिन है very nice song and nice video, super beautiful sister। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मंतसा बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है भीम यादव बहिनी भैया का, लिखिन है वेरी नाइस, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है नारायणवती बहिनी का, लिखिन है बहुत प्यारा वीडियो है बड़की जीजी, राधे राधे। नारायणी, अच्छा नारायणी बहिनी, तो बहिनी गलत होइ गया नाम, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, राधे राधे बहिनी। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है नैना बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है अजय कुमार भैया की आईडी से, पूजा भारती बहिनी, लिखिन है वेरी नाइस वीडियो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मोहम्मद कलाम भैया का, लिखिन है फर्स्ट लाइक, तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो, शिल्पा मिश्रा, औरंगाबाद से, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मोहम्मद यूसुफ का, लिखिन है जीजी रिप्लाई नहीं करती, तो भैया हम हर एक एक कमेंट का रिप्लाई करित है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है इसका शर्मा बहिनी का, लिखिन है बिना सोचे समझे शादी नहीं करनी चाहिए, हार्ट वाली बहुत सारी इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, सही कहे एकदम। अगला कमेंट आदर्श भैया का, लिखिन है हंसे वाली इमोजी दीन है, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजू पांडे बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत मजेदार वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है सही कहा जीजी आपने, शादी बहुत सोच समझ कर करनी चाहिए, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से, बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है हरिओम जायसवाल भैया का, लिखिन है नाइस वीडियो, हरिओम जायसवाल भैया फ्रॉम बस्ती, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है छोटू कुमार भैया का, लिखिन है अच्छी रील्स बनाती हैं आप जीजी, गुड डे, तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका भी गुड डे। अगला कमेंट है रोहित गेमर भैया का, लिखिन है जीजी वीडियो में कमेंट क्यों नहीं बता रही हो, तो आज नाम ले लीना भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी, रश्मि वाजपेयी बहिनी का, लिखिन है फरा भेज दो, हमारी मम्मी कह रही हैं फरा दे दो, तो मम्मी जी आप आ जाओ हमारे यहाँ, फरा जितने खाने हो खाओ, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी। अगला कमेंट है छोटू कुमार भैया का, मैं लक्ष्मी मदारी खेरा, वेरी नाइस। अच्छा लक्ष्मी बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मोहम्मद यूसुफ भैया का, लिखिन जीजी रिप्लाई नहीं करती, तो भैया हम हर कमेंट का रिप्लाई जरूर करित है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अंशु गिरी बहिनी का, लिखिन है पहले हम कमेंट किए हैं जीजी, तो हाँ बहिनी आपका कमेंट जरूर पिन कर दीना रहे, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। और यूसुफ भैया बहुत सारी शिकायतें करिन है, जीजी रिप्लाई नहीं करती, जीजी रिप्लाई नहीं करती, तो भैया बहुत रिप्लाई हर कमेंट का करित है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। यही के साथ भाई सारे कमेंट का रिप्लाई हम दे चुके हैं। तो आप पूरी यूट्यूब फैमिली का, भैया बहनी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, उनसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपनी राय जरूर लिखें। तो यही के साथ बहनी भैया होरे दिया जाओ इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।